सीआईडी के फोन लगावे। हेलो सीआईडी साहेब, अरे जल्दी से आवा। अरे उत्तर प्रदेश के सीआईडी आज। हमरे डिस्ट्रिक्ट चैन खुल गया, बंद कराएगा। मेरा तो साहब तेरे आँखी से आँस गिरती है। ये के मतलब जाना था दया? का बा? ये लड़का रो रहा है। तुमका सब जानता तब आँस गिरती है। और ये साला ओवर एक्टिंग करता बाटे, भड़वा से रोत बा। ये के मतलब समझा था? चुप। इसका मतलब समझे दया? ये गधे की तरह रो रहा है। हाँ, एकदम। ए, चुप, चुप, एकदम। मारो पे नीचे। साहब, चुप ना होता रे ना। एक काम करो, बंदूक दिखाओ, बच्चों को ये। सारे मारे एक गोली पे कच देवा के मरबू। एकदम आवाज नहीं। खड़ा हो। जौन प्रॉब्लम है, एसपी से बताओ डायरेक्ट। साहेब। हमसे ना यार, बड़े साहब से कहा। बोलो, बोलो। साहेब, हाँ। ये कई रही सी, बचपन के प्यार रहा। जब नहात रहे तब नहवावत रहे, और जब सुखवावत रहे तब सुखात रही सी। कुत्ता साले, तू हमरे साथ ऐसे ऐसे एक्टिंग करवा है? नहीं साहब, ऐसे ऐसे ना करना तो फिर मारे। बतावत हाथ नीचे करा। हाथ नीचे करा। तो मतलब तार चोरी हुई है तारा। हाँ साहब, ये के मतलब समझा दे? कौनो चुरा ले। ओका थमाऊ पता है चुरा ले गए। मगर एक बात बताई हम, अगर तू एसपी ना होते ना तो ये डाल के हला के मार देते। लेकिन एसपी है ही ना। हाँ, अब तो हाँ। पालन करा हमरे आज्ञा। अच्छा ठीक है, अब का करा जाए? चला तू हेरा। ठीक है, अब तू एकदम सब्र रखे रहा, ठीक है? हाँ, साहब, हाँ, ठीक है। अब चलते ही, देखा थे, छानबीन कर। और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूँ, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो, मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब करो, मुझे नहीं पता। कोनो दिक्कत ना है साहब? हाँ, हाँ, फाटक में अपन। अरे। अब का ओवर एक्टिंग करता है, कहूँ ना नहीं है। चल जल्दी कर। चल ठीक। साहब, हम कहें थोड़ा और मजा आई जाए। मर जा बे। हाँ, हाँ यार। खड़ा करा, झुक के चला, जल्दी आओ। जल्दी आओ। लागत तो हमरो है यार। हाँ, साहब, हम लोग। बैठा साहब। अरे हम ना बैठा, बैठा भाई, ठंडा ना। का भा, का भा, गोली मार दी? अरे साहब, फाट गई। इसका मतलब समझे थे? हाँ। अरे काटा चपाई। अरे यार, तू हरदम मजाक है, सूधी रात में काटा। अरे यार, हम मजाक ना करते। आवा का निकारा। निकारा में चला, ठीक हुई है, दवाई दे दो। अरे यार, कान के एसएसपी बन गया, हमें लागत तार बुआ ना। सेट करे रहे, समझ नहीं पाए। सारे पढ़ाई लिखाई के बनाई, चला। चल। कैसे चली? ऐकी, ऐकी। साले, इस पर के देख, टेढ़ा, साले, पूरे टेढ़ा। यही का हम ना बैठे, ऐकी। यार। साहब, लेट से चला। अरे लेटा था काहे बार बार? अरे साहब, लेट से। मार दे कहूँ गोली। साहब, हम ना। साहब, हाँ। चप्पल निकल गया हमारा पहले। काहे के 50 बार कहती खड़ा की चला, खड़ा होई। साहब तो कहूँ ना, खड़ा हुआ। साहब तो इतना रगड़वाए जाते, इतना कपड़ा अपना गंदा होई गया। अरे यार, चप्पल पहना जल्दी। साहब तो सही में गंदा होई गया। साहब कुछ ना है, कुछ ना है। जल लागत है मेरे। साहब ही का आवाज है, देखा, देखा जा, आइए। पहली बार आया है ये। हाँ साहब, हमें लागत रहा। साहब, कुछ दिखा, कुछ मिले? कुछ ना दिखा है। साहब, आ गया, आ गया। अरे, हमें कुछ मिले जरूर। है ना? बैग की जाना था? हाँ, हाँ। कहाँ डाकखाना खुला? तो साहब, तुमको कौन जरूरत है डाकखाना देखे का? हम सोचे हम बता दी। अरे, देखा आगे से हुआ। एक काम करा यार, दरवाजा तोड़ दे। दरवाजा तोड़ दे। साहब, हाँ? दरवाजा तो चाहिए। देखा, हमार वसूल आके बिना दरवाजा तोड़े अंदर जाब ना। तो साहब, एक काम करा, बढ़ई बलवावा, ओका बढ़िया लगवावा, तब एक तूरी हम। हमसे बोले कर तो। इतना मेहनत ना करा तुम्हारे। कुछ ना, बस ऐसी ना होते तो हम चाबी मर जाते थे। ये है ना? हाँ, हाँ, बात सही है। साला ऐसा नौकरी ना चाहिए, दरवाजा तोड़ी इतना। हम सब चाहिए ना, सुन के दे दो। सर, इस नौकरी हमको चाहिए, ठीक है? हमना चाहिए। तू गरमा जाता है। क्या होता है यार? ये ऐसे बातें करता है। इतना गुस्सा का है यार? तो का करी, मेहरारू पेलत घरे। दरवाजा तोड़ी। हाँ, तोड़ा। बहुत ताकत लग क्या है? हाँ, पूरी लगा दो। तोड़ के साहब। आप गाड़ी में। हाँ, ठीक। साहब, हाँ? कुछ मिला देखा। का हुआ हो? एके मतलब समझा दे? नहीं तो। ये लड़का मुजरिम का देखे बा। तो अब का करा जाए? एक काम करे के माई बाप का ढूंढा तो। ए, हम काहे ढूंढी? तो हम काहे ढूंढी? हम काहे ढूंढी? अरे ढूंढबा ना तू भी, मतलब सीआईडी हुआ यार, इस बात करबा? नहीं, हम ढूंढब ढूंढब ना। काहे? हम ना ढूंढब, तू ढूंढा, ज्यादा सैलरी तू पावत है, हम ना पाई। अरे यार, सैलरी तू पावत है? तू 60,000 पावत है, हम 30,000 पाई थे। अरे यार, तुमको मिले थे तो ढूंढा जाए क्या? हम ना ढूंढब। जा, बैठ, खैका। हम ना ढूंढब, जा। यार, प्रमोशन तो करो। अच्छा, चला, मान ले, हम ढूंढ ही देबे। हाँ। हेरे का है? क्या पूछा है? अरे हाँ यार, तो पूछबे ना कर, हेरे का? एसपी तू हुआ, एसपी ना घंटा हुआ हम तो कहा। यार, बुला के चला, पहले पूछ के आवा जाके। हाँ, चला। साहब, देख ना, बंद हो गया, टूट जाएगा। वाह, वाह, यार, कैसे ऊपर? अरे साहब, देखो, मार डरवा। साहब, झाल के चलवा। जाने जौन तू कहे रहे ना, मिला ना हमरे सबका। ये हमार तहार हमें मदद चाहिए थोड़ा। तो हम यहाँ कौन मदद कर अरे मतलब बतावा। बतावा हम। तो बताई साहेब, हाँ। वही दिन ना, जब हम नहाए गए हैं ना, हाँ तो बताई साहेब, हाँ, बताओ। जब गए हैं ना, तो जाने साहेब, हाँ। जब नहाए ले हैं ना, बताई साहेब, जब नहाए के आवे लगे ना, तो बताई साहेब, जब तारे के लगे पहुँच गए, तारे पर रख दे ना, हाँ। तो बताई साहेब, हाँ। तो जब घरे को जाए लगे ना, हाँ। तो बताई साहेब, तो ओकरे बाद रहबे ना करिस, पता ना का होइगा। यार चुप रह जा, तू तो जब से मतलब बतावत है, बताई साहब, बताई साहब, जितना बात ना बताओ, ज्यादा बताई साहब, बताई साहब। ठीक से बताओ ना। अच्छा, तो तुम्हें ओका ला, मतलब, कोनो क्लू तुम्हें दिखान हा, कोनो के चाल चलन? एक मिनट रुका यार, तू पहले डिटेल बताओ, कब है? पहले सब जने उधर ही देखा। हाँ, हाँ। इधर ही साहेब, इधर ही, इधर ही। हाँ, हाँ। उधर ही देखा। जाने साहेब, हाँ। यह भवा रहा। तो ओके कोनो क्लू देखिया, कोनो निशानी, कुछ चाल चलन, कोनो क्लू तो देखे न होगा, ध्यान करा। तो बताई साहेब, उ ना, हाँ। जब हम घरे को आरी मुड़े लागे हैं ना, हाँ। तो ऐसे ऐसे करत रहा, हाँ, हाँ। इतना रही है? अरे हाँ साहब, हाँ, अरे साला कमीना हरामी, साला कान कहाँ से बन गया है? एके मत समझ दे। नहीं साहब। भागा।